सखी लाले बेलाउज पे लाले सड़िया, सखी लाले बेलाउज पे लाले सड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर सैया चलावे डीजल गड़िया। जानिउ बहिनी लोग, ई गनवा हम कहाँ सीखेन है? अरे हमरे गउँवा में जौन फुलनहा अम्मा नाहीं अहीं, उन्हीं के बिटियवा के बियाह रहा है। अरे कम से कम ई आठ दाईं डीजवा पे गनवा बाज होई, बस हमें याद होइ गे। ई गनवा एतना दाईं हम सुन लिए ही कि हमरे जुबनिया पर हरदम इहे गनवा दौड़ दौड़ी आवत है गावे के। कहूँ बहिनी बनवारी के समनवा जो गाई दीते ना तो छच्छा काल होइ जातीन, जरी जातीन एकदम। काव कही ले बहिनी, अगुवनिया हुए के पहिले बरतियन घरतियन में मार होइ गे है। वनन काहे बरतियन है कि हमार गाना चली, और घरतियवे कहीं कुल गाना नहीं चली, अपन चलो हाल देना, अगुवानी करो। गए रहन बहिनी हमहू अगुवानी देखे। गए रही न बनवरिया वही बीच में कूदत रहिन है बरतियवन के। हम कहन चला आओ नहीं वही माइट हुई ठुठबो तू। देखाए नाहीं परथिन बनवारी अबहिन, कहि के आए न कि हल देना आओ, चलो पकड़ाई दो, वहाँ कंडिया ठड़ियाई देई, पानी बूड़क दिन होई गे बा। देखाए नाहीं परत है, इनके घरे उनके घरे घर दुआरिया देत होइहैं। चाह पानी टोस दई के आए न कि हल देना खाई के आओ, लेकिन देखाए नाहीं परत है। केका वहरिया ताकत हू हो? तुही के ताकत है और केका ताकब? अरे हम कहन भाई के जाने अपने सखी सहेलर का इंतजार करत हो। हाँ, अपने घर जाने हो, जैसे तुहें मिलत भेटात सखी सहेलर सन एतना जून होई आवत। कहि के आए ना कि चाह पी के हल देना हो। अरे तो चाहवा जरत नाहीं रहा है, जब ठंडाई गया तो पी के आए ना। एतना टेम्परेचर गर्मी होत बा कि हाली ठंडाते नाहीं रहा। लाओ हाली। एतना टेम्परेचर गर्मी होत बा कि ठंडाते नाहीं रहा हाली। अबहिन छुपहु बा भिटौरवा। अरे तो आजे छुपबू? अरे आज कैसे छुपब? पाँच छह रोज के गोबर कुरियाए है बे, नहीं भरब झउआ में, लाए लाए फेंक दियो, 10-12 झउआ होई, वही छुप देब। लाओ हाली हाली ठड़ियाई ली, गाँव में सबसे आगे हमार काम रहत रहा है, कुल काम सबसे आगे हम कैली, बाकी नेवता करे जाए के नाते कुल काम पछड़ गया हमारो। ललका दखिनहा अपन कुल छोप छाप के किनारे करी हैं। अरे तो का करे नेवता करे गई रही है, और गईलो रही है तो दुई रोज में पलटी आवे के चाही, गई है तो चार रोज लगाई दी है। का कहो, फिर से कहो तो, कान कैसे के घर के मर्द हैं कि मेहरारू ना रहे तो सारा काम सहेज लेती, न तू है निकम्मा यस। अरे तो हम घरा रखावत नाहीं रहे न, भैंस गोरू देखत रहे न, और काव कैली भाई? काव कैली? खाए खाए जाए बर्तन रहा तै जूठ कह के हर बार फेंके रही न, और इतना बयार बात रहे, कुल कराई के बाजा भय रहा है, आए न बिहेन है तो कुल रगड़ रगड़ माजे न है। हऊ बड़की जिज्जी मानो लागती हैं, जाए नजदीकवस देखी। अरे बड़की जिज्जी, संभार के भिटौरे उटौरे चढ़ा करो, नहीं पता चले खसकिया वही पर से। अरे ललका बहिनी ठीक कहत हियो, लेकिन हमरे अलावा ये कुल काम करी के? और कहो यहरिया कहाँ? अरे ललका आई गेहू, बड़ी नीक लागत हियो तू। आई गेहू तो तनिका हमार सहायता करवाई देती हूँ, ये हाली हाली कंडिया मोटकी पकड़ाई देती, ठड़ियाई देती। तू कहाँ लूटे जात हो? कल्लम पकड़ाओ हाली हाली, नहीं पकड़ के फेंक देब तुहे अब्बे हम। ललका नीक लागत ही बहुत, हम पूछ लेत हम कैसन लागत ही तो तोहार अँखिए दीदा फूट जात है। अरे तुहुक तो कही थे नीक लागत ही हूँ, इतना बरतिया में जात रहू तो कहत नाहीं रहन जब तैयार भय रहू कि मोटका तनिका तू पातर होती तो नीक लगती हूँ। नहीं नहीं रहाई दे, तू खाली कमी गिनावत दाई है हमार, अक्को दाई कहत हो कि हाँ अक्को तारीफ की हो आज तक? अच्छा देखो भाई, रिसिहई ना परो, शांत हुई जाओ। तुहसे भले नाई कहित कि जौन बा नीक लागत हो, बकिर पूरे गाँव में जाके पूछ आओ, हम सबसे कहित हमरे मोटकी केतना नीक केउ हइये नाई है। पूरे गाँव में कहते तो हमसे काहे नाई एको दाई कहते हो? अरे अब तुहसे नाई कही तब का तुहसे कही, बकिर पूरे गाँव भर में जाके पूछ आओ केहू से, हम केतना तारीफ तोहर करी थे। पूरे झनकुक बप्पा, अरे हमसे एको दाई कहते हो नाई तो भाई हम का जानी हम। अरे ललका से पूछ लियो चाहे। हाँ जिज्जी, कहत हिन तो कि हमरे मोटकी बहुत नीक लागत ही, बकिर मुँहा बंद किए रहे तब। मुँहा बंद किए रहो, पहले अपन चलवा तो देख लो काहे बोली थे। ललका भाई देखो मोटकी गुस्सान बे, तू और आगी ना लगाओ। काओ आगी बड़कनू, जौन सही बात बा उहे तो कहत ही, जौन कहे हो तौन कहत ही। अच्छा तो जैसन माहौल देखो वही हिसाब से बात करे के चाहिए। अब तू कह दो नीक लागत हो, बस शांत हो जा, गुस्सानी बा। अच्छा हे जिज्जी, चौराहा चलत रहन, चलबू का? हाँ काहे नहीं चलब, लाहो बनवारी कुछ पैसा वैसा दियो जाए, मुँह कुछ खरीद लाई। भाई देखो कुल चीज कहा करो, पैसा वैसा के बात ही ना हमसे करा करो। अबहिन गन्ना कट के गए बा, पर्ची भजा नाई बा, पैसा कहाँ से होई? अच्छा ये बताओ, तुमसे पैसा के बात ही ना करी तो कैसे जाई करे? काहे बड़कनू, अबहिन तो कहत रहो जेका फुटकर लेओगे ते हमसे फुटकर ले ले चाहे जितने के। काहे हो ललका, आज तो लागत है तू मरवे करा के छोड़बू। काहे बड़कनू? अरे उहे मेर तो चढ़ौती है उ। अच्छा हे जिज्जी, छोड़ो गुस्सा, आओ चली चौराहा पे। का करे चली बहिनी, एको पैसा हाथे पाते हइये नाई बा। अरे चलो तो का से हमरे लगा तो बा। चलो तब ठीक बा, चली ले आई। अच्छा भैया बहिनी लोग, जाते चौराहा पे, वीडियो नीक लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो।